ना। जाए दे, एक एक ही रोज चुर जाए। सही। हमरे बूढ़ा ना पूरा गाँव भरे में गंधवा दिहे। का गंधवाए? जब भ्याम रहन है, ऐसे जान ला पेट भरा रहत रहन है। अभी कुसली है, अबे ढंग से सरी ना आया है, बहुत तितात है। बोला इहो है बहुत तेज चुकत है, गदेलवे खात है। अम्मा। हाँ। थक गए धान लगावत लगावत, गोड़ पिराए लाग। गोड़ त हमरो पिराता है, और लगावे का दू दिन नरमाई जाए। अबे चुका ना है ना, अबे इहू जूनी लगावे के है। अरे अबे इहू जून लगावे त अबे बड़का गटवा त परे बा। नहीं कैले अम्मा, थक गए लगावत लगावत। अरे मनई हेरे त गए रहे, मनइया कहाँ मिलत है, भरदराई गया है लोगहिया ना। पैसवा तनी ज्यादा देतू तो फिर मिलिहे। अरे सब 300 देत हैं, हम कहते आवा हमरे के हम 400 रुपये देब, लेकिन कहत हैं पहिले से ओए गिने हैं, उनके लगाओ कि तोहार तू तो मार करवाए देबू। वैसे तू हइये है और पहले लगा ले। अरे ज का बेरनिये नान नान रही त का लगाए लेई? केहू के बोला ले, लगवाए दे रिश्तेदारिया। बुआ के लगे तोहरे करी का? करा। बोलिए लीन तो रहू। लावा देखा कर दे, वो आवत हैं कि नाही, इससे बड़ी तेज होइसे वो हैं। घंटिया जाती है, पता नहीं कहाँ धय धय चली गया है। कट गया। जाती है। हेलो। हाँ भौजी, नमस्ते। नमस्ते, और का हाल चाल ये है? ठीक है, आपे बतावा। जी, आवा धनवा मा लगवाए द्या। चुप रहा भौजी, धाने खेत देखे हमरे उहाई आवत है। अरे, आपे मनई के एक लगवाए, आवा लगवाए दे, नहीं बिट्टी के भेज दे। चला ठीक है, बिटिया के भेज देबे। हाँ, सोनम बिट्टी के भेज दे, हमें लगवाए दे। तोका त हम जानत ही कितना नीक सहूर एक बाटू। यस जिन कहा भौजी। चला ठीक है, रखा मुला आजे भेज दे, नहीं पानी झुराई जाए। आई हैं बुआ। बुआ के बहुत नखरा आवत है। अरे एको उनका दाएं अउती न लगवावे। अब उनका तो जानती है, वो बहुत नखरही है ये यहाँ। अब कुछ छाँटे के होत कपड़ा उपड़ा राखी का बहुत जल्दी छाँटत ही। अरे ऐसे जिन कहा, जाए द्या, बिट्टी के भेजत यहाँ अपने आए लगवाए। और जब देखा तब उनका हाथिन कि कतौ घुघुरी पहुँचाए दे, कतौ खिचड़ी पहुँचाए दे, हमारे चलत हम उनका कुछ न देई। अरे बिट्टी, अब तोरे दादी बिगड़ जइहें ना, अब देख तो पड़बे करे बहिनी बिटिया का। अब चाहे करइहें चाहे ना करइहें, उ तो जौन फर्जवा आटे उतना तो करइन के पड़ी। जब लई जाथिन तो करावे के चाहबे करी। अरे तो अब ना सुनत यहाँ, अब दूसरे के घरे खोई गई तो ना इतना हक बनत ना। तो कब अइहें फिर? अब आई सझवा अइहें, चला, अब आई आवत यहाँ। चला, सब काम कई ले, तो जाइए, चले लगाए ले जल्दी से, चला। आए तो गए। ई चीनी लाए के इनके पापा सबेरे न देहेन हैं, कहेन गदेला के धई देहा, लेकिन ए गदेला एक ही नहीं सुनतेन। अब आजकल ससुरी घिनोहरी झउआ परत है। अरे राम हो मामी, आग बरसत है ऊपरा से। हाँ, गर्मी बहुत ज्यादा है बिट्टी। केस पैदरे का बिट्टी? का करी, गाड़ी घोड़ा नाही भेज पाऊ। का करी, तेलवा ही ना रहन बिट्टी। तो मियाना भेज दे हो तू। कई दाई मियाना से जाबू, एक दाई तो गया हा, मियाना के जमाना ही कहाँ बा। अरे तेलवा तो न लागत हमें, बहुत गरमत है मार। फिर तोरे मामा होते तो खुदे हम भेज देइत। कहे तो दीदी से कि तोरे अम्मी से कहे ही। पापा कहे चला पहुँचा दे, पापा का कहे ने, कहे तोरे मामी रोज धान लगावत रहती। अच्छा ही बताओ मामी, कतो रोज धान लागत है? अरे उनके बददिमाग मनई के तू ना मामी समझाओ। रिसियाओ जी तनी से रहन पापा ही भी ना कहे। उनका हमका बोली भाषा नीक ना लागत। हाँ, ई भी ना हमके रहा दे, अबही कतो पता लागे, आवत रहा लियाई के। हाँ, ढनगाई दे। हाँ, ढनंग जाए भैया, लाग जाए चोट चपेट। और बिट्टी भले रहू? हाँ, मामी भले रहे हैं। कब ससुरवा से आऊ घरा? हम तो कब्बे से गंधात ही नाही, मतलब हम कब्बे से आए हैं। हम सोचे तोरे मम्मी कहीं कि बिट्टी के भेज दे तू, हम सोचे आए हैं का हमरे बिट्टी। बूढ़ा अरे विश्वासी ना है, हमका बहुत मया थी। तबो छोड़ देथिन इतना दिन। हाँ, मया थी तब छोड़ देथिन, 4-4 महीना, 6-6 महीना ना लिया जाती। हाँ मामी, ई सब का बोलत बाटू, सही में। चला ठीक है, और अम्मा हरे भले हैं? हाँ, सब भले हैं। और तो कैसे करबू धनवा लगावे क्या? अब तू कहत ही हम थक गए ही। मामी, थक तो गए जरूर, बहुत थक गए। तो ये जूनी थोड़े है लगावे जाते, हम गदेलवन लगा ले, तू ऐसा करा, खाना बनाए डाउ, दाल चाउर सब्जी रोटी। मामी, हम जान ला धान ना लगा पाई, और ओकरी बाद ना खाना तो बहुत अच्छा बनाई थे, ऐसे बनाई देब ना अंगुरी चटबू। हमरे बूढ़ा ना पूरा खाना के मामले में पूरा गांव भरे में गंधवा दी। का गंधवाए दे? मतलब अच्छा बनाई थे खाना, मतलब इस तरह। आ बखान कइ दिहे, गंधवा दिहे, तोहरो बिट्टी गजब भाषा बा। भाषा नाहीं, गंधवा। उल्टा ही बोलत हो। उल्टा नाहीं, हम सोचे है एक जनी कही नहीं कि खाना के मामले में तोहरे बूढ़ा ना बहुत गंधवाए हैं गांव भरे में। वैसे मुँह से कि तो नीक न बनत होए। नाही, हम नीक बनाई थी कि वैसे नु कहत रही, वो तो जरत रहा थी ए बरी। एक ओरी कहत यह मया थी, एक ओरी कहत यह जरा थी, कहत हमका बकहिए नहीं समझ में आवे। नाही, गौनक मनई ये जरा थी, सोचत थी ना, सास पतोह में बहुत पटत, झगड़ा लगाई थी। ई बात, हाँ, सही है। हाँ। देख ना पौते मनई। देख ना पौते, वो झगड़ा लगावत थी, नहीं तो दुनिया भरे का। हम तो बात मनबे नहीं करी। बजड़ी अजड़ी तोरे बोए उठी? हाँ मामी, बजड़ी बोए उठी। अबकी चौरुआ तनी ज्यादा दे दू मामी। अब इहे सहूर नाहीं नीक लागत, दीदी के कही त आवा करवाए दे, जवन होए लई जावा करू, मनई के न देइ के होए। मुले सुनती ना तोरे अम्मा के तउर जांगर ना आए। अम्मा हमरे ना जब खेत भरा रहे ना तो उनके उहाई लाग जात, का करी जब जाए दे। उहे बताते उनके पहिले बहुत जंगरैती रही ना, अब तो जना बियाह शादी होई के अउरे उनके नहीं करे के मन कहती बिना, हमका लागत है उनके अम्मा लगिन बजड़िया देस। मामी, तूहू जौन अटे हमरे अम्मा के बजड़िया देस में कह दू, बजड़ी खाए खाए करिया करिया सबका पैदा कइ दी। हम का कइ दीन, तोहरे नानी के राज चलत रहन, नानी मामा हरे करेन है, हमार का, हमार तब बियाह ही नाहीं भरा। हाँ। सही। जा, जा, वो हम बजड़ी ना खाई, बजड़ी भात लग जाए, हौदा मोनी आई। तो पियासी होबू बिट्टी तू? नाही मामी, पानी वानी जिलावा। बिट्टी अरन कहाँ गइन? सब वहीं कतौ खेलत हैं, कहे सब कमवा से फुरसतिया लग चली लगावे। मामी तू सबे जाया, बिट्टी हरेक लग लगाया, हम तो खाना बना देब। ठीक है, मुला पियास तोरे ना लागी है बिट्टी? नाही, उ मामी ना रस्तवन शरबत पियावत रहे ना, हम पाँच छह गिलास पी ली। अच्छा हाँ, जगह जगह पियावत ही मने ये शरबत। और ना बर्फ डाले रहे। और कचौड़ी सब्जी के बर्फ लाग रहा, ओ, का कहा थी? भंडारा चंदिकन में चलत रहा ना? बफर कहा थी ना, हमसी बर्फ निकरत, बनत ना रे मामी हमसी। अरे चला, जौन बनत हुआ ठीक है। हाँ, तो जात है धनवा लगावे ना। हाँ, 3 बज गया। अम्मा नहीं तो करे ना है, कवन 3 बजे के जाई के है, हम चलते हैं लगाओ। हाँ, जा मामी लगाओ, बूढ़ हो जाए रच के तो। ठीक है, जा हम खाना बनाए रहा। का बनी? सही है, सही के रहबू, खनवा बनाए रहबू ना, कई के अब मन ना आए कहत खनवा बनाए। दाल चावल बनाए दो का? हाँ, कहते दाल चावल सब्जी रोटी बनाई दो। हाँ, ठीक है, जा। चला बनाई दो। बिट्टी अरे सब लिया जा। आवा जल्दी जल्दी। चाची। हाँ। अगर हमरे के नक्की हूड़ ना करू ना, तोरे के अगले साल हूड़ बंद। चला, काहे ना जाई, हमरे बेटी जाई। चला, ठीक है। आवा, सबके धोए ला गोड़ हाथ। कितना घामे में आज लगवाए है अम्मी। अरे तो का हुआ, लेंटर डलाई के लगवाओ धान। तो बुआ आ रही तो लगवाई नहीं। बुआ ना वही, दीदी यही। तू सबे तो और नहीं चीन्ह पउते। चला, जौन बनाए होइए, खाए ले जा, चुप मारे, सोई जा। खा ले जा, बन में बिना आए नहीं है, ओका तो हमहू बनाए ले। अरे चला, कल से चलिहैं। तू सब तो और परसन ताप के मारी झुआर रहा थे। आवा चली। धो ले, चला दीदी। इनका एक पैकेट बिस्कुटवा दे दे, जाए अपने घरे। का करिए बिस्किट खाए के, वैसे तो मोटा नहीं है। अरे खाए ले, उनका चाही ना पानी पिए के ना, अब तू सबे लाई गया। आवा, चलो सब केहू खाए ले, भूखान रहे, आवा। ए बिट्टी, इनका बिस्कुटवा लेता आवा, दे दे जाए। जा बिस्किट लेके आवा, हम ना जा। जा बिट्टी, तू लेता आवा, दे दे, सबके थकाई लागी है। फिर मंगाई लिया। अब ये तो सबे सहूर ना नीक लागत। लेत आवा बिट्टी, इन्हन थक गा है बहुत ज्यादा। या नहीं करे रहे हैं। अब हम जाते हैं चाची। जा। हमरे के मूड़ करे आऊ। ठीक है। ए बिट्टी, खनवा बना होत ले आओ, बड़ी भूख लागी है। हमरे बिना एक रोटी ले आओ। हमरे बिना दो रोटी ले आओ दीदी। ज्यादा नहीं, एक रोटी हमरे। तो मामी, एक रोटी। बस। तो का बनाई? दाल, चावल, रोटी, करेला भुजिया। हाँ, तो ले आओ, बड़ी भूख लागी है, जान ले। दुपहरे नाहीं खाना रहन, खाई के नाहीं गए हैं। तो जान ले, जीव जात बाटे भूख पियास के मारा। तो पानी नहीं लेके आए से। पहले पानी पिया के चाही, खाना मांग लियो। पापा तोरे देखत ता पानी नहीं लेके गए। ले आ। इन्हन का दिलवन का? हाँ, ले आवत ही बिट्टी, तू ले आवत। हाँ, लेके आवा। ए, ई का बा? का बात है? जरा डाला चावल है। इहे अम्मा जान खूब नीक सहूर है। देखत है? सब जरा है। और रोटिये देखत है कितना नीक सेके हैं। अच्छा वाला रोटिया तो खा ली है। का जानी कौन बेलाई बेले बा। अच्छी लागत। आधी टूट टूट। तो करैलवा कैसे चुराए बा? हाँ? एक खनवा देखते ही मान हमार पेटवा भर गया। कहते का कुत्ता के दे जिन। ई का बाटे? ई कौन कीड़ा है? हे भगवान, इतना बड़ा कीड़ा। यही करैलवा में चुराए रही। चुर गया है ना, चुर गया है ना? अबहीं बतावा, इसे खाए ली थी तो कहे हम कहे देखी करैलवा कितना नीक बनाए बा। एका हम दलियो तो एकदम पनियही पनियही बनाए बाटे। एका सब हम, एका टटिया पकड़ बिट्टी तो। तो देखा तो एका कैसे हम खाई, राम को मर्जी। टटिया वैसे बा। दलिया देखा है, में दाल उल देखाती ना, ना गजब बनाए हैं। एका सब कुत्ता के दे दो, इनका धान लगवावे बिना लिया जाओ। हियाँ आवा बिट्टी। हम जाते ही अम्मी, हम खाबे उबे ना खाना। जा भैया, बिस्कुट खा खा, पानी पी पी सोई जा। पता ना कैसे बनाए। अरे बिट्टी, हियाँ आवा। ए सोनम। का मामी, खनवा लावत रहे बिट्टी का? लावत रहू, या इहे खनवा देखे माँ से एक पेटवा भरी है। का भुआ? यही का बा चुरैया है? ऐसे अच्छा तो मम्मी तू हमका कहो, तू वैसे अच्छा खाना बना लेती। जा बिस्कुट खाए ले सके हो, हम अब दे दू दुइ पैकेट। ई का बा मामी? ई हमरे की बहुत चुहचुहिया बाटी। अच्छा, ई चुहचुहिया या जौन चिल्लात है, ज्यादा ससुरी का ये चिल्लाए तो ना। अरे तो एक ही चुरे रहे, आप बहुत चुहचुहिया है हमरे की। ज्यादा एक एक ही रोज चुर जाए, सही। अरे भैया, जिन चुरो हमसे खाए बिना मर जाबे। मामी, हम जान के ना चुरे। जान के ना चुरो, कहाँ तो दिमकवा रहनी करैलवा में रही, तो कहाँ बेउर बेउर से बिना देखे खाई तो ना है। ई चुचुइवा करैलवा में तोरा घुसरी रही रे मामी। हाँ, करैलवा में का होल करे रही, घुसरी रही। पता नहीं, बिलिया तो रही काटत। जो मारा करैलवा में नाही चुचुइया रही, तू ही गिर गए हुए। तोहार दिमाग अंतई रहन, कतो नेमान के फोन त ना आई रहन। हाँ, तो बहुत फोन कह रहे ने, तनिक पेव रहन ना। वो पिए थी, तोरे पापो पिए, वो पिए। हाँ, कहन बहुत मया लाग गया, तू कैसे मामा किहाँ चली जाऊ? मामा किहाँ चली गऊ। यही बिना तू ध्यान ना दिहू, एका सब चुराइन दिहू। आई भात सात सब सोलगा दिहू, देखत है, एका कैसे खाई? हाँ मामी, ज्यादा जरिया है, चला जा, जा। ई रोटिया आधी बेल बेल डाऊ का? नहीं मामी, का करी, हमरे हथवा में जोरवई नहीं ना। ई बक्सा से नीचे से खींच के बासी तेवासी देती है। हमरे के मुसवा बहुत घेर्रा लग जाते हैं। हाँ मामी, सही कहती है, मूस लग रहन है। हम कहते हैं उनका बताऊ जी किरवा पर रहन, उनका दे दू, खा लेंगे, गोस मछरी खाए वाला मनई है। खाए दे का मामी, देखी, उड़े कि ना उड़े ये? ले उड़ावा, चुरे जाए है तो का उड़े? तो नान मामी। है कहाँ? ते चुर के लाई जा, हमरे उकिलाई आवत है, का खाई? बाप रे मामी, एका बहाए के खाए लिया। नाही, तू खाए नहीं रहू। नाही, अबे ना खाए, हम कहे मामी खा लेंगे, ओकरे बाद खाए। भले करू, नाही खाऊ, जा खा तू, हम ना खाबे। अब ना खा मामी, हम ऐसे थकी मानी रहे, चलते रच के आराम करे, जा। बिट्टी जी बताओ, बिट्टी अरे खा लेंगे ना, मैं नहात यहाँ भुखार रही हूँ। बिट्टी अरे पहले न देख ली। हाँ। तबे तो भाग गई रिसिया रिसिया सब। हम तो कहते चली जा घरे अब। एक आध दू दिन और बना खिया दी मामी। अरे हम ना खाए पाऊ। ले फिर जिन बनवा खियावा, धनवा लगावे खोए रहा, नहीं तो बनवे खियावे भी नजीर रहा। मामी हम धान न लगा पाऊ, जाई चली जाई का? हाँ जा। ले का किरौना। का करब किरौना बहावा हम?